भौजइया गुस्सा लागत है। हो देखो, सब खेते में कब्बे नाई धान बैठावे आई गए। आ ललका दखिनहा का जानी कहाँ रहि गई। इनके लगे खेते में जा तो सब केरे जा, आ हमरे आज बैठे तो सब दुपहरिया में अइहैं। हो देखो, संझैया कइ के अइहैं। बड़ी जोर रिसलात है, का जानी कहाँ रहि गई। गएन बलावे दुई दाई, कहिन चलो चलो आइत है, अबहीं देखाए नाई परी। अरे हे ललका, हे दखिनाही, आवे, आवे, जैसा हमरे खेते में है, तैसा इनहू के खेते में जाब। ई ना सोचे कि सब केरे हम इनके खेते में जाब, यहू ले दियारी जाब, देखत जइहैं। हाँ, राम रे, पेट पिराला। इतना देर से तुरंत खान, तुरंत भगता आइत है। अब बड़की जीजी बड़ी तेज रिसी परी हो, का बात है? मने कब से आज मजूर बैठावत है खेत में, तोहरे सबका जोर नाई हुआ था, तोहरे सब नाई जानती कि कब बैठत है। मने 3 बजे खेत में पहुँच जात है, और घड़ी आ देखी बा, 4:30 हुए वाला बा। आ जाओ हमार जिज्जी सोयन में थोड़ा खिया लाग गए, आ जानी नाई पायन हो जिज्जी, और अखिया खुला झट से दौड़ता दौड़ता राम दे भगता आइत है। हो ले दखिनहा, यही बनाई की, हमरे यहाँ गई है, कही चलो ललका जीजी चलो हम चली था भाई, यही बनाई की। अरे यार, हम जून नाई हुई, जून नाई हुई, यार हो कर। अरे आई यार बड़की जिज्जी, काहे परेशान है तू? तो बड़ी रिसही परी है। अरे बैठाई दियो जैसे जहर में, टेंशन ना लियो। हाँ, तब खड़ी हो का, चलो निहुरे चलो बैठा तू, ये सब दुई पहटा लगाई भाई। हे बड़की जिज्जी, कवन धान हुआ, इतना बड़ा बड़ा भाई बा, कवन बियार की लाही बैठावत हो? अरे बहिनी, वही लाए बड़े ने तो का दिलखुशा धान हुआ। बड़की जिज्जी तो बची ही में के थोड़े बिया हम दे दियो तो, अब की हम बैठाई दिलखुशा धान। हे बड़की जिज्जी, हम दू चार जूरी लेके जाब अपन सीखा उखे का, अगले साल हम उहे बैठवाई। अरे हमरा बैठ जाए दिया बच्ची तो ले जात जाए, उन्हन का है? अरे मारी मैया, कान का कुटुर कुटुर काटत है। अरे दादा हो, देखी तो तनी गोड़ा उठाई के। अरे मारी मैया, है तो जुआ का लाग है दादा। अरे राम, है तो जुआ का लाग गया। अरे राम, अब चिल्ला बंद हुआ, तब तो ये कुल मजूर में ना बैठे हैं दादा। मार खेतवा ना बैठो, अब का करी? का बा जिज्जी, मने का कुछ कोनो बात है? ये गोड़ा उठाए का देखत हो? ये कुछ नहीं बहिनी, कान का काटत रहा, वो कुटुर कुटुर काटत रहा। अरे कहूँ जुआ को तो नहीं लागत है दादा, हमरे तो बड़ा डर लागत है जुआ की से। हम बताए थे जुआ के देख लें दीदी तो हम बैठाए बना। हे जिज्जी, हमरे बच्चे से बड़ा डर लागत हो, हम जब जुआ के लाग जाई तो हम ना बैठाई। ये भतार काटो लोगिन, हमरे तो लाग गए है, अब का करी, कैसे चिल्लाई, हमरे तो कुछ समझता नहीं आवत है। अब हम कैसे छड़ाई, हमरे तो घिना लागत है देखे दादा। का करी, अब बर्दाश्त नहीं तो बड़ा जोर जोर काटत है। अरे देखी ना, आई ललकी रे, जुआ के लाग गए, जुआ के लाग गए दादा। अरे मोरे रमा हो, अरे मोरे रमा, आई तो छड़ता ही नहीं बा। अरे छड़ा रे दखिनैया, छड़ा रे। ला जिज्जी, यही जुतिया लेके घसा दे, अब गिर जात है। अरे दादा हो, अरे दादा हो। ये दखिनाही, कौनी मेर गोड़ उठाए रे भुइयां, हम गिर पाए रे दादा ई रे। अरे बहुत जोरे काटत है दादा, बहुत जोरे काटत है। अरे मोरी मैया हो, अरे मोरी मैया हो, का करी? आई गन जिज्जी, आई गन। हे दखिनाही, चलो मिलके छड़ा जा जिज्जी के तो। आ जोर लगा के हैसा। अरे दादा, ई कौनी में छड़ा थे? हे राम हो, कौनी में छड़ा थे, तुरंत काटे डाला था, इतना खून निकाल ली से। आ जोर लगा के हैसा, बोला ललका जिज्जी, ऊपर हाई से निकल जात है। अरे राम हो, हमरे गोड़म काटे लाग। अरे रहो, हमरे गोड़म लाग गा का? अरे दीदी हो, ई तो हमरे गोड़म पकड़ ली से। अरे दादा, ये तो पनियन लोट पारन, लोट पारन। अरे अब धान वान ना बैठा, भाग के जाई था अपने घरे। अरे दादा, यही पनियम लाग है के झपझपाई, देखी निकरत है कि नहीं निकरत है। हे राम, हमरे नाई लाग है। हे बड़की जिज्जी, अब हमरा बैठाए भो। हम बैठाए ना, हम पैसा दे देबे के संती कबूल है। हम जाइत अपने घरे। जा, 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 तहार खेत है दादा। पहले जाने होई तो हम आई नहीं बैठाए, तुम्हारे बूढ़े भेज दिए होई। जा जुआ किस डरावा जात है, हाँ? हो देखो, हो देखो, देखो, हमरे निकल गया अपन चली था बैठाओ, चलो बैठाओ ना, हमारे बैठ ना हुई धनवा। अरे नाही जिज्जी, नाही। अब हम बैठाए ना सकी दादा। दू दू जुआ के लाग रही, कपड़ा पूरा बर्बाद होइगा हमार। जाई तो हम अपने बूढ़े भेजब, अब हमरे बस का नहीं, हम नहीं बैठा उठाए पाई। हे ललका दखिनहा, ना जा भाई, हमार धनवा बैठ ना हुई आज। बड़की जिज्जी बैठो चाहे ना बैठो दादा, अब हमरे सबके बस का नहीं है हमार, जकिया खेत में धान बैठावे। देखियो भैया बहिनी लोग, देखियो कैसे कोनो ना आगी गई दादा। अब हमरे बैठ होई धान, अब ना बैठ होई। अब बूढ़ा बूढ़ा लोग का पठैया, बूढ़ा कितना चल पई है। का करी, हमें डराई गन जोकिया से, नहीं तो काहे ई कुल भइन होत। ये हुए, जो लागी गया अपन, कुल भरभष्ट होई गया। चले तो हम लोग घरे भागते, और हम लोग बूढ़ा पठाई था। कभी तो हम नहीं बैठा उठा, हमारे कुल जुआ लागत है, हमरे जोखिम डर लागत है, हाँ नहीं तो। हाँ भैया, बाबू बहिनी, वीडियो यहीं तक रहा। वीडियो को हमरे लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो। पूरा पूरा वीडियो देखे लिए आप सबका धन्यवाद। मिला जाए कल एक वीडियो के साथ, तब तक के लिए आप सबसे राम राम।